मम्मी, अब हम लेट होइत है, हम जाइत है कॉलेज, ठीक है? हेलो, हाँ भैया। अरे भौजी, नमस्ते, नमस्ते भौजी, नमस्ते। और का हाल चाल? हे बच्ची, तुहैं हमरे घरे आवे के, ठीक है? अरे भौजी, घरे आवे के आखिर काव है? अरे नंदरानी जी, तोहरे भतीज भए, भतीज, तू बुआ बन गई है। अरे मोरे रमवा, हम बुआ बन गए, हमरे भतीज भा है। अब भौजी कहिया भा है? अब भला भाई बताइबो नाई किहे नाई। बतावो ई, हमें बताई होती तो हम दुई चार दिन पहिले से ना आए जाइत। अरे बहिनी, तुहैं काव कही, अब तोहरे भैया कहिया कहन ना कि कह दियो नंदरानी के पास चली आवे दुई चार दिन पहिले से नी। वही आजकल लगाए रहे तो हम के ला हियाँ ला फोन हमें दिया, हम मिला लेब अपना से नी। अरे भौजी, अब हियाँ कौनो काम है काजे के हमर टेंशन नाई है, आ जाई तहरे निपकाई दीत, अपन सेवरी सांगर कई दीत है। काहे कि अब हियाँ ही, का नाम है, हमरे छोटका वह करते ही काम, अब बूढ़ा ही अपन देखत भालत ही सब, तो कौनो दिक्कत नाई रहा 10-15 दिन का खरती। अच्छा चलो ठीक है, तब रखा, हम आजी नाई है। ठीक है, ठीक है नंदरानी जी। अरे दुलहिन, का भवा, नैहरे से बुलावा आवा है का? ए सासू अम्मा, ऊ का है ना, हमरे भौजी के 10 साल पहिया ई बेटवा भा है, तो काल छठी है, तो यही से नी फोन किहा रही, बलवाई नहीं। तो सासू अम्मा, हम कहत रहन कि आज हम चली जाई। ए मम्मी, हमहू जाबे मामा किहाँ, हमहू चलबे, ओए, ओए, ओए। लियो, हमार नतिनियो तैयार होई गई अपने मामा किहाँ जाए कहिया, तो जाओ, महतारी बिटिया चली जाओ, अपन घूम टहल लियो और का। जाओ, एतने बड़ा है पुरुष पहिया, आ जब तोरे भतीज भा है, तो आ जाओ अपन नाच गाओ। और दुलहिन, का नाम है, ज्यादा दिन ना रुक्यो घर का, फिर देखा के, काहे कि तू देखत भालत ही रहत ही, तो हमें ना टेंशन फिकर रहत है, तो ज्यादा दिन ना लगायो, जाओ अपन टाइम से नी जायो, अपन टाइम से नी घूम टहरी आयो। अरे सासू अम्मा, वका टेंशन ना लियो आप, हम जल्दी लौटी आइब। चल बिटिया, चल हाली से नी तुहैं नहाई दी, और तहार बार बार बांधी खूब नीक का, तुहैं तैयार कर दी, तो मामा खिया चला जाए। अब सी हमरे बड़का 2 साल पर नैहरे जात ही। हे छोटका, जाइत है, एक हफ्ता ले तो चली ना आइब, नाई कोशिश करब कि 5-6 दिन में ही चली आई, जैसे बरही बीती वैसे चली आइब। जब तक घर दुआर गोरू बछरू सब अपन, सब संभारे रहो, ठीक है छोटका? ए बड़कई जीजी, घर दुआर खेत खलियान तो हम संभारी लेबै, पर उ का है ना, तोहरे बिना घरा सून सून लागी बड़की जीजी, अब बच्ची के बिना, तो चली आयो हाली से नी। अरे नहीं नहीं छोटका, टेंशन ना लियो। अरे जैसे संझा सबे बरही के दिने नचिहे गई हैं, और का नाव है, बरही बीती सुबेरे फट से नी भैया कह दिया साइकिल मोटर से नी ले जा, हमें चलो पहुँचाए आवो। अरे यार, अभी नैहरे पहुँची नाई कि कहा थी कि का नाव है, चली नाई, बस जुरतीन जाब जुरतीन। अरे 2 साल पहिया जात ही नैहरे, कम से कम बढ़िया से घूम टहर के आवो। सबसे नैहर वालेन से नी, सखी सहेलीन से नी, सबसे मिल जुल के आओ। नैहरे कहूँ बार बार जात है, अब सी जनते ही तू 2 साल पर खुदे जात ही, तो बढ़िया से नी रही का आयो महीना 6 महीना की। और तुम्हें घर के तो टेंशन तो वैसे भी ना लिए के चाही। अबही अम्मा ही, हमार बहिनिया ही, छोटका ही, हम हन, घर दुआर तो सब जने मिलके देखिन लिया जाई का, 2-4 महीना ना देख लिया जाई। ए जी, हमें ई बताओ, पहिले तो नैहरे जाए खातिर कहत रहेनी कि हम नैहरे जाबे, तो तहार तो जीव निकर जात रहा, मूड़ पिराए लागत रहा। आज के सत कहत हो जाओ, 2-4 महीना, 15-20 दिन काट के आयो। अरे मालकिन, तो के जानी का सोचे लागत ही, उ का है ना, देखो ई 2 साल होई गा है तुहैं अब सी नाई गई है नैहरे, तो वही सोचन कि इतना साल तो हियाँ रहबे करियो रहा, अब जाओ आराम से नी, कम से कम जात ही तो 15-20 दिन का खरती, महीना खान, 2 महीना खान खरती घूम टहरी आयो, अपन हिस कह दिहन ना। हमार बस चले तो तुहैं हम 1 मिनट खरती अपने लग से दूर ना करी, दूर। अरे जाओ जी तुहूँ। हमार लाडो के पापा हमरे बारे में यहाँ कितना सोचत है। हाँ, ठीक है जी, जब इतना कहते हो तो रह लेबे 5-6 रोज और एक्स्ट्रा, लेकिन हम अगले दिन फिर चलिन आइब। अच्छा चलो, तुम्हें बसा पहिया बैठाए दी, अब वैसे हम चला जाओ अपने कामे पहिया। काम लाग होई तो कई लियब, नहीं तो देखब तो अपन चला जा फिर खेते होते काम वाम करब। हाँ, चलो, चलो जी। हे दुलहिन। हाँ, सासू अम्मा। जाए थे दुलहिन, जाए देखी तो के जानी काहे, का नाव है, काहे चुलबुलिया का अम्मा बलाइन ना। जाए देखी तो काहे काम है, कौन काम है, 3-4 रोज होएगा सनियत भेजवाए। हम गायन ना आए रहा, जाए देखी आई तो। और घर द्वार के बढ़िया से ख्याल रखे, ई ना कि का नाव घरे में यहाँ बैठ जाई और घरे बहरे ख्याल ना रखी। ठीक है सासू अम्मा, या जल्दी आयो पर सासू अम्मा, हम ख्याल रखब घर का। अरे, अबहीं कहे लागी अम्मा जल्दी आयो। अब जाइत है तो कम से कम 2-4 घंटा तो लगबे करी। अब एक जनी बैठा जाई तो कहूँ दुई जनी आई है, तीन जनी बतवा दे, संझा ज्यादा पता नहीं लागत है। जा तो अपन घर में आराम से नी, घर द्वार देखो, खाए पी लियो कुछ। चलो, सभे चला गए अपने अपने कामे पहिया। और बड़के जिज्जी चली गई अपने नैहरे। अब चली काम धंधा पड़ा है कुल, हम अपन काम कैली, माज सैत ली, बटोर बहार ली। हाँ। अरे बलमा, अरे बलमा कदर न जाने, हाय बाली रे उमरिया के। लागत है आज घर मा कोई हइये नाई है। आज छोटका से अपने दिल के बात हम कहि के रहब। हाँ। हाँ, बलमा कदर न जाने, बाली रे उमरिया के, बाली रे उमरिया के। हाय रे हमार किस्मत, कितना बढ़िया किस्मत है, का बताई दोस्त लोग। अब देखो, मेहरारू चली गई मइके, भाई चला गए कमाए, और माई चली गई गाँव मइहाँ 4-5 घंटा के छुट्टी, और ना देखे वाला कोई, ना बोले वाला, ना कोई सुने वाला। और हाँ भैया बहिनी लोगे, ई तो बतइबे नाई किहन, लड़कवे है स्कूले गए है, अब्बे 4 घंटा बाद उनहू अइहैं, वैसे पहिले तो कोई आए नहीं सकत है। आज तो इन्हें हम हासिल कई के रहब, आज इन्हें छोटका कइहाँ। अरे जेठ जी, ई कहाँ हमरे ऊपर फाटा परत? तहरे बिलगात नाई है? आय, हम तहार भयो होई भयो, दूर रहो हमसे। अरे छोटका, इतना घबरात काहे हियो? आयो भयो गए तेल लिए। हमार छोट भाई गा है शहर कमाए, मेहरारू गई ही मइके, और महतारी गई ही गाँव मइहाँ, लड़के बच्चे गए हैं पढ़ाए। तो काहे ना हम सोचेन कि लाओ ही मौका का फायदा उठावा जाए दोनों जने मिल के। तो का कहत ही हमार रानी? हम तुम चलो इस कमरे में बंद हो जाएं और चाबी खो जाए। यहर ओहर नजर घुमा के देख लियो, एक हमरे और तोहरे अलावा यहाँ हियाँ कोई नाई है, कोई भी न सुने वाला, न बोले वाला, न देखे वाला। तो आज तोहे हम आपन तो बनाए के रहब, हाँ। जेठ जी, जेठ जी, हमें छुआ ना तू, छुआ ना तू। तो कवन मेर का इंसान है? हम तो तुहे अपन बड़ा भाई मानत रहन, तू तो रावण निकरे, रावण, जल्लाद है, पूरा जल्लाद। हे जेठ जी, अबही तलू तो तू कहत रहो कि हमार परिवार हम तोहरे खोपड़ी का बोझ होई, अब तो हमरे खोपड़ी का बोझो ना होई। हमें छुआ ना जेठ जी, छुआ ना, अब तो हमार आदमी खुद गवा है कमाए। हमें छुआ ना जेठ जी, ई पाप ना किहो, ई पाप ना किहो। अरे यार, ओमन फिर का अजीब बात है? हमार भाई दी, ओहू मइहाँ अपन मौज ऐश करेव, हमहू देबै, ओहू मइहाँ अपन मौज ऐश करेव। आज तू हमरे दिल का रानी बन जाओ, बन जाओ आज तू हमरे दिल का रानी। हे भगवान, हे भगवान, फाटे धरती हम समाए जाई। ई काव कहत हो जेठ जी, ई काव कहत हो? हे धरती मैया फाट जाओ, हम समाए जाई ही मैया, ई अनर्थ होए से पहिले। ए जेठ जी, कही तो तुमसे दूर रहो, हमरे करीब आवे के कोशिश ना करो। छोटका, इतना दूर काहे भागत हो? घबराओ ना, हम कोई अनजान थोड़ी ना होई। तो हम वही दिन से जानत हो, जिस दिन से ये घर में आई है। चलो, अब शुरुआत हम प्यार के कई दिहन है, तो जाई कुछ मीठा ले आई बाजारी से, तब आइत है। अरे मोरे रामा, मोरे रामा, ई कैसन दिन देखायो? ई जेठ हमरे साथे ऐसन करत है, भाई बराबर है। ई तो भाई के नाम पर कलंक है, जेठ के नाम पर। ये का करी दादा? बताओ, ई जवन जवन ये करत रहे, हम कुल कारनामा बूढ़ा आइन हमने बतायन कि ऐसे ऐसे जेठ जी करे ने हमरे साथे। नाई मानिन, बड़की जीजी नैहरे से आइन, उन्हों बतायन कि जेठ जी हम ऐसे छेड़त है, हम ऐसे बोलत है, सबे हमें मारत गरियावत है, घर से बहरे निकारत है। जेकरे साथे साथ फेरा लीन, उन्हों नाई भरोसा करत है। हमरे इज्जत के कौनो इज्जत नाई है का? पर हम उमर के मनई ना होई, हमरो इज्जत है कौनो, हमरो इज्जत का हम बनावत तो लइके रहब। जेठ जी के सच्चाई तो हम सबके सामने लाइब, सबके सामने। अब देखा करो भाई बहिन लोग, तोरे सब जेकरे साथे भी ऐसा हुआ, उनके साथे ऐसे ही करे। अरे, इतना टाइम तब जेठ जी आ जात रहे, आज तो जैसे टाइमिये नाई बीतत है, नहीं तो शुरुआत करी हम अपने मिशन का कि हमें काव करे है, इनके का नाव है, जौन जौन हमरे साथे करत है, इनके असलियत कैसे हम बाहर लाई। जल्दी आवे तब तो शुरुआत करी, नाई कोई आई जाई तो हमार काम खराब हो जाई। ऐसे तो अइहे ना हमें लागत है, जब तक कोई आई जाई, लाओ हाली से फोन करके बुला ली, वही तो हमरे पहिया फिदा हइये है, 1 मिनट में कूद के आई जाइए बानर घतन। हम सीधे साधे थे, अब रोल बदल लेंगे। हम सीधे साधे थे, अब रोल बदल लेंगे। बेटा हुआ दिमाग खराब ना, तो हम माहौल बदल देंगे। हाँ, तो बेटा हुआ ना दिमाग खराब, तो हम माहौल बदल देंगे। मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा, ओ, मैं नागिन तू सपेरा, फू, फू, मैं नागिन तू जंतर मंतर जादू टोना नैन मटक्का, ये तो बस मेरे बचपन के खिलौने, ये तो मेरे बस बचपन के खिलौने। हाँ, मुझ पे चलेगा ना जोर तेरा, मैं नागन तू सपेरा, मैं नागन तू सपेरा। मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सपेरा, मैं नागिन तू सपेरा। ये ऐसे मर्द जात होत है, आए, जो औरत कहिया कमजोर समझत है, कमजोर। हम कमजोर ना होई, बस ये होए कि औरत अगर चाहे तो दुर्गा काली के रूप धारण कर सकत ही ना, तो ई राक्षस के वध करे खातिर हम मजबूत बन सकित है, बन सकित है। लागत है हमें आवत है, चप्पलवा के वजिया सुनाई परत है, लाओ खुश होई जाई। आओ, आओ, हम तो जाल बिछाइन दिहन है, अब तो तू ही जाल में यहाँ फंसत फंसत तो तुहें ना फंसाई लेगेन तो हमार नाव नाय फूलमती। अरे छोटका, का भाई, बड़ा हड़बड़ी में यहाँ फोन कइके बलायु, कवन बात है? लागत है अपने दिल के बात हमसे करा चाहत हू का? फिर हमें छोटका कुछ कुछ शक लागत है कि कहूँ हमरे, का नाव है, जाल तो नाई बिछाई है हमरे खातिर, हमें फंसावे कहिया आए। हमार भाई अब तो आई गा है, हमार मेहररुओ ही, अम्मा ही, बहिनियो ही, मतलब सब जने घर मा मौजूद है, तो कुछ हमें शक लागत है। अरे नहीं, नहीं जेठ जी, ऐसे काहे समझत है, सोचत है? हम इतनी भी दिल के बुरी नाई हन, जवन में हमरे बारे में सोचत हो। देखो, हम सोचन कुल लंग से जब हम ही मार खाइत है, तब काहे ना अगर हमें फायदा मिलत है तो हम फायदा उठाई ली यही जीवन में यहाँ। तो देखो, अपने सास का बताइन, उनहू नाई हमार बात मानिन, जेठानी का बताइन, उनहू नाई मानिन, पति है, उनहू बताइन नाई मानिन। तब हम कहें जब कोई बतिये नाई मानत है, तब ठीक है, अपने अपने रंग में सब रहे, हमहू अपने रंग में रहित है। आए, तब हम सोचन कि काहे ना तुहें फोन करके बुलाई के बात कइ ली हम जौन हमरे दिल में है। अरे काहे ना, काहे ना, कहा तो, आखिर चलो, समझियो तो हमरे मन का इच्छा के बात। चलो दिया से सही समझियो तो, पर समझियो तो। मान गए छोटका, तोहरे अंदर एक एकदम कोमल दिल है, कोमल। तो हम सोचत रहन ना जी कि तू हमें इतना चाहत हो, का करे हम इतना तुम्हें भाव दी, इतना तहार दिल दुखाई, तो हमहू तुम्हें कहीं, तुहू कहिया हाँ कह दी, आखिर हमार तहार अब प्रेम और गहरा हो जाए, आए, तो यह हम सोचन ना हाँ। और वैसे भी कहूँ दूर तो है ना हमरे सभे, और कोई जाने ना पाए, और घर ही में यहाँ हमार दोनों जन का चक्कर चला करी तरही तरही। वो कहत है ना कि तरही तरही नोन गुदरी काटत जाओ, पता ना लागे कोई कहिया, वह हाल हमरे सबका रही। आए, हम नाई चाहित है जी कि का नाव है हमरे सबके बारे में यहाँ कोई का कानो कान खबर हुए। हम चाहित है बस अंदर अंदर चला करे, जैसे तू बड़की जिज्जी कहिया अपन पूरा करत है उनका हर चीज, वैसे हमरे करे, हमहू तोहरे साथ रह के खुश रहबे और का। अरे काहे ना ये छोटका, हम तो तुम्हें पहले से नहीं समझाएन ना, तू समझते ही नहीं रही। चलो अब दिया से समझी तो कौनो बात नहीं। तो का कहत थी तू, कब मिलबो हमसे? अरे मिलब, मिलब। और का नाम है, अब तो हमरे सबके ऊपर कोई शकौ ना करी, काहे कि हमरे ऊपर तो सभे गुस्सान रहत है। अब आए तोहरे ऊपर तो कोई शकई ना करी, तो कोहू का कुछ पता ही ना लागी। बतिया तो तू 100% सही कहत ही। हमार पूरा घर वाले हमें ऊपर अंधा विश्वास करत है, अंधा। सब जानत है कि बनवारी बहुत भोला भाला है, पर नाई जानत है कि बनवारी का, अब का कही हम, तोरे सब जानत हो भैया लोगे, सुनत हो बताओ। अरे जेठ जी, अबही का चबकावत है तू? थोड़े दूर रहा, थोड़े दूर रहा, ई नाई तो हम नाई चाहित है ना कि हमें सबका दोनों जन का कोई देख लिहे और होशियार हो जाए वही सब है। आए, अब हमरे सब चोरी चोरी मिला जाई ना, फिर अगर शक हो जाए तो कोई पकड़ उकड़ लिए तब। अरे हाँ, हाँ, छोटका, तू तो समझदार है ही हो। चलो, ई बात से तो अब साबित होइगा है, का नाव है, तुहूँ अपने इज्जत का ख्याल है, तुहूँ नाई चाहती कि कोई कहीं हमरे बारे में यहाँ, तोहरे बारे में यहाँ पता लागे। आए, अब हमें तोहरे ऊपर विश्वास होइगा, तब अब हाली से नहीं बताई दियो कहाँ मिलबो हमसे। ए जी, तब सुनो, जेठ जी, हम बताई तो हैं, रात कहिया जब सबे सोई जइहैं ना, तब का नाव है, सबे तो हुआँ अंदर सारा में यहाँ सोवत है, हमरे बहिरे मिला जाई, बहिरे। रात का 12 बजे जब सब सोई जइहैं, तब उठ उठ के दोनों जने आवा जाई। अरे ठीक है छोटका, तब आज हम तहार दुआरे ना इंतजार करब, सोयो ना, बिल्कुल भी आँख ना बंद कियो, हम इंतजार करते रह जाई, आयो जरूर। ए, काहे नाई, काहे नाई? ठीक है जेठ जी, अब हम चली थे, काम काज करी, और का नाव है, तुहूँ चलो। अरे छोटका, अब का जेठ ओठ कहत हियो, अब हम तो तहार बॉयफ्रेंड होई, बॉयफ्रेंड। ठीक है जी। हे भगवान, ई कैसन कैसन दिन देखावत है। जेसे तो जिंदगी में नजर मिलाए के बात नाहीं करे के चाही, उनसे ऐसन ऐसन बात बोलवावत है। अब का करी हमहू, हमरे इज्जत का सवाल है। अब हम सारा असलियत जेठ जी का सबके सामने लाइब। रात के 12 बजे अब सब जने जान जइहें के कैसा है, के कैसा नाहीं है। हमार परिवारवा ठीक रहत त काहे हम्मे ई कुल करे के परत, काहे जेठ के परछाई परे दीत और काहे ई कुल सहे के परत हम्मे? हाँ, चली अब सबका एक चक्कर खबर दे दी कि राती कहिया सबे उठ उठ के आए जाओ, अगर सच्चाई देखे के होए तो। हे हमार बड़की दुल्हन, समझ लियो ई, ये बुढ़ापा मइहाँ तोहरे जैसन पतुआ पाए के हमार जीवन तो सफल होइगा है, सफल। हाँ, हाँ, उहे गठिया बहुत पिरात है दुल्हन, उहे गठिया। मीजो कलिया का बताई, तनी भर बैठ के का नाव है, लहसुन का भौर दिहन, काल होइगा है एकदम से नी, बहुत पिरात है, उहे मीजत थोरे। हे सासू अम्मा, उ का है ना, हमार अम्मा कहत रही ना, माई बाप के सेवा करे बेटवा बिटिया का सबका ही धर्म हुअत है। तो अगर चलो हमरे सभी का नाव है, अब तोहार पतुआ होई तो हमार सबके धर्म हुए तोहार सेवा करे बुढ़ापी बेरा मइहाँ। आए सासू अम्मा, और वैसे भी ई इतना चार धाम करे का का फायदा है, जब महतारी बाप के सेवा नाई कर पायो है, तो महतारी बाप के ही चरणों मइहाँ चारों धाम है। महतारी बाप के सेवा कर लियो तो समझ लियो चारों धाम के तीर्थ यात्रा कर लियो। हाँ, हाँ बड़कई जीजी, बतिया तो आप ठीक है कहत हो। तहार भूत उतर गए छोटका, लियो भगवान भल भय तुम्हें बुद्धि तो दिहिन। हे बड़कई जीजी, हमार तो भूत उतर गा है। और बड़कई जीजी, एक ठो बिनती करी थे कि रात का 12 बजे हमें दुआरे मिलो, सोयो ना बड़कई जीजी, बस यह बिनती करी थे, एक ठो हमरे ऊपर उपकार कर दिहो, रात का 12 बजे हमें दुआरे पहिया अपने मिलो। अरे छोटकी, रतिया कहिया 12 बजे उठ के का करबे रे? आय बताओ, रतिया के 12 बजे ही इतना जाड़ लागत है अभी, और तू कहत ही रतिया के 12 बजे उठे? अरे बड़कई जीजी, कहूँ वल्ले कहिया नाय बोलाई थे कि बहिरे निकर के वल्ले खाए। बस हम 12 बजे टाइम दिया है ना, तोहरे से 12 बज के 5 मिनट पहिया बहिरे निकल जाए बस। अरे छोटकी, ए अंगना एक तक के जानी कौन कानून करा करत ही। काव मिली रतिया के 12 बजे? कौनो सोना चांदी की हीरा मोती के देवता उतरी आई हैं 12 बजे? इहे सुनेन है 12 बजे के बाद इहे भूत परियत डोलत डालत है, तो 12 बजे रतिया का करबे रे? हे सासू अम्मा और जेठानी जी, ई जवन बात हम बताएन है, ई बात ई जेठ जी से ना बतायो है। हम हाथ जोड़ित है, गोड़े गिरित है, बस एक चक्कर हमार बात मान लियो, 12 बज के 5 मिनट पर तोहरे सब आए जायो। अरे छोटकी, तै अबही अपने हरकत से बाज ना आयु है ना, तू सुधरबो ना, ना? हे बड़कई जीजी, हम अपने बात से नी, हर चीज से नी बाज आई जाबे, बस एक दाई, एक दाई बड़कई जीजी आ जाए रात का 12 बजे, एक दाई हमार बात मान लियो, जौन जौन हम कहित है। हाँ बड़कई जीजी। हे बड़कई दुल्हन, जब छोटकी इतना कहते ही, तो एक बार इनहू का मौका दे दियो, इनहू की बात मान लियो। और जो ना कोई कुछ मिलिया पावा जाई, तो फिर देखा जाई, इनका हिसाब किताब करा जाई। नहीं, नहीं सासू अम्मा, इनका हिसाब नहीं, या वही स्वीकार कर लिए कि अगर कौनो, मतलब कौनो चीज पकड़ा नाई गए हमरे पति के बारे में, हमरे बच्ची के पापा के बारे में यहाँ, ठीक है, कुछ दिखाई नाई पड़ा, तो ये हमेशा के लिए, हमेशा के लिए आपन ही ससुराल छोड़ दिहे, कब्बो हियाँ मुँह ना दिखाइहे। हाँ बड़कई जीजी, ऐसे करब, ऐसे करब बड़कई जीजी, जैसन तू कहत हियो। ठीक है फिर, जैसे कही है वैसे होई। हम 12 बज के 5 मिनट पर घर से बहिरे निकर जाबे सब जने। हमरे हिसाब से तो 12 बज गा है, अबही छोटकी आइस नाई, के जानी छोटकी सोए गए। हमरे तो नींद ना आवत है, मार बेचैन हम देखे बिना, वका अपने बाहों मइहाँ भरे खरती तड़पित है, एकदम तड़पित है। आजा, आजा, जिंदगी मैं तुझी पे लुटाऊंगा, मर के भी मैं तुझको चाहूंगा। आजा, ओ आजा। ये तो है दिलबर महबूब का वादा, टूटे से भी ना टूटे। आजा, ओ आजा, आजा, ओ आजा। आई गई छोटका। अरे जेठ जी, आप बुलाओ और हम ना आई, ऐसे हो सकत है भला? हे भगवान, आज हमें माफ कर दियो, माफ कर दियो भगवान, काहे कि एक रावण के सच्चाई बाहर लावे खातिर आज इन्हें हमें छुए के पड़ी। आए तो कहत है ना कि अगर एक झूठ बोले से 100 लोग के भला होत है तो झूठ बोल दिए के चाही। तो ऐसे कुछ हमारो कहानी है भाई बहिनी लोग, माफ कइ दियो हमें अपने दखिनहा जिज्जी कइहाँ आए। तो का है ना, इनका सच्चाई बहिरे लावे खरती हमें ई सब करे का परी। हाँ, हमरो तो इज्जत के सवाल है, हमरे मान सम्मान पइहाँ ये उंगली उठाइन सब घर भर। और ई हरामजादा रावण के ऊपर भरोसा नाई किहिन हमार घर वाले, जे हमरे साथे सात फेरा लिहिन उन्हू नाई। तो सबके आँख खोलब बहुत जरूरी है, बहुत। अरे छोटका, उधरिया मुँहा कइ के का करत हियो? अरे कुछ नाई जेठ जी, देखत रहन कोई आवत तो नाई है। हाँ, हाँ, काहे नाई, काहे नाई, देख दाख के बढ़िया से नी, तोहू कहिया टेंशन होई ना कि कोई हमहू का देख ना लिए, काल का हमहू का ना बोले। ठीक है, ठीक है, करे रहो। ए हे बड़कऊ, तोहे कहना 12 बजे आवे कइहाँ तो तू कब से आए खड़ा हो? अरे हमार करेजा, तनी हथवा पकड़े दियो और घुंघटवा उठावे दियो, तोहरे चांद से चेहरा कहिया हम देखी प्यार से नी। और का नाव है, ई जुल्फिया है जौन तोहरे गोरे गोरे गलवा पहिया, वका हटाए के चुम्मा ली। ये तेरी काली काली जुल्फें, ये काली काली रात, ये गोरे गोरे गाल, हाँ किया है कमाल। ये काली काली जुल्फें, हो गोरे गोरे गाल, काली काली रातें, ये किया है कमाल। आजा मेरी जान, मेरी बाहों में समा जा, ये काली काली रातें, ये गोरे गोरे गाल। है कि ना, तुहैं हम बहुत मुश्किल से पटाए पाएन है, बहुत मुश्किल से। बतिया तो तू सही कहा था बड़कऊ, यही से नी तुहसे दूर दूर भागत रहन कि हमहू कहिया सबे शक करिहैं, सबे हमें पकड़ लिहैं, बोलिहैं, मगर हम बतैबो किहन सबसे, अपने पति देव से नी भी उन्हों हमें मारिन गरियाइन, और जेठानी जी से बताएन, उन्हों हमें घर से निकारे के कोशिश किहिन, सासू माँ से बताएन तो उन्हों कहिन कि हमरे इतने गऊ जैसे बेटा पहिया कलंक लगावत ही तो हऊ तो हऊ, इतना कुल बात कही दिहिन, कोई हम पर नाई भरोसा करा, सब तोहरेन पहिया भरोसा की, सब तोहरेन पहिया। इही से तो बड़कऊ सोचेन कि मार गारी सहै से अच्छा है तोहरे साथे मिल जाए और का। इही से नी तोहरे लगे हमें मजबूरी में यहाँ आवे के परा, तुहें छुए के परा, आए, नाई तो हम तो दूरे दूर रहत हन। अरे अब बस करो, हमें बहुत गुस्सा लागत है। आज एक साल होन जात है, तुहें बताइत है कि हम तहार बॉयफ्रेंड होई, बॉयफ्रेंड मतलब कि हम तहार आधा भतार होई, आधा भतार। हाँ बड़कऊ, अब चाहे जवन कहाओ। अरे बस करो छोटका, तू बहुत बोलत हियो, अब कुछ ना बोलो, अब कुछ ना बोलो। ई चांदनी रात में देखत हियो, चांद कवन मियर चमकत है अपन रोशनी से, ऐसे तू हमार चांद हियो हमार। हम तुहें देखी ई चांदनी रात में यहाँ ई तुहें अपने करेजा से लगाए के, तुहें इतना प्यार मोहब्बत करी, अपने दिल के सुकून पाई, चैन पाई, जवन अभी तक हम कबो जिंदगी में यहाँ नाई पाएन हा। हे भगवान, ई कैसन दिन देखावत हो, जिन्हें हम भगवान की तरह पूजेन, जिनके ऊपर हम इतना भरोसा किहन, वही तो भरोसे लायक ना है, इंसान कहे लायक ना है, वही तो रावण है, रावण। तो बताओ, जेके हम विश्वास नाई किहन, उ तो हमार छोट बहिन घतन रही, देवी हुए देवी। हमें माने चाही, हम अपने पति के झूठे प्यार में इतनी अंधी होइ गए कि वह एक बात हम एक शब्द नाई सुन के राजी रहन। कम से कम हमें कुछ सुने तो समझे तो चाहत रहा कि आखिर अपने जेठ के बारे में इतनी बड़ी बात कही तो कैसे। हमहू कहिया कुछ पता सता लगावे के रहा, मगर हम अपने छोटकी के ऊपर बहुत बड़ा कलंक लगाए ना। इतना बड़ा झूठ, मरबो पिटबो करा गए सब जने, फिर भी हमार छोटकी केतना सहिसि, केतना सहिसि। हे भगवान, हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो। आज छोटकी आपन इज्जत पा दाग नाय लागे दी, हमार आँख खोल दी छोटकी, हमार आँख खोल दी। ई हमार मर्द न हुए, ई हमार पति नाय, पति के नाम पर कलंक है, कलंक। ई रावण राक्षस हुए, राक्षस। तू हमार भाई बड़ा ना हुओ, तू रावण हुओ, रावण, राक्षस हुओ, राक्षस। का भा बड़कऊ? का भा जेठ जी? अब चांदनी रात में यहाँ चांद ना देखबो, आय? अपने चांद कहिया गले ना लगइबो, आय? अपने साथे ही हमरे साथे मिलके चांदनी रात में यहाँ सुहाग रात ना मनइबो, काहे प्यार मोहब्बत ना करबो, अपने करेजे में यहाँ, अपने बाहों में यहाँ हमें ना भरबो कि तहार जियरा जुड़ाए जाए। हलो भर लियो हमें, भरो अब। तू अचकत मचकत चार जन के कान्हे चला जाओ, रवड़ऊ नहीं काए, हैया कटऊ नहीं काए, तो जाओ कहूँ तुहें भगवती सूंघ लई जाए, तू हमार जिंदगी बर्बाद कइ दिहो रवड़ऊ, रवड़ऊ। का भाई अब तुहें, तोहर बोलती बंद होई गई, तोहर हैया कटऊ नहीं काए। हे छोटका, ई तू बहुत बड़ा गलती किहो है, हमरे साथे ई बहुत बड़ा छल कपट किहो है, समझियो? ई सही नाई किहो तू, ठीक है? हे जी, हमें माफ कइ दियो जी। ई रावण के सच्चाई लावे के ताई हम इन्हें छुएन, आ इनके लगे आएन, हमें माफ कइ दियो जी। तुहे सबका जब रोए रोए के ये रावण का हम किस्सा बतावत रहन, तोहरे सब सच्चाई नाई मानेउ, नाई मानेउ हमार। मान जाते तो आज ई कुल दिन न देखे के परत। हाँ, इही से निन्हे हमें छुए के पारा रावण कहिया, ई सच्चाई आगे करे कहिया, तहार सबके आँख खोले कहिया कि ये अपने भोले चेहरे पहिया केतना बड़ा रावण छुपा है, केतना बड़ा राक्षस के चेहरा होई। हाँ। ए जी, कहा तो हम गंगा उठाए के कसम खा ली, हम पूरा गंगा तुलसी की तरह पवित्र हन, पवित्र हन जी। हाँ, ई रावण खाली हमें छुईसि बस, छुईसि। हे कल्लू के माई हमार तो, कल्लू के माई हो तो, हमें माफ कइ दियो। ई रावण जैसे भाई का हम पहिचान नाई पायन। ई शैतान कहिया, इही के चलते हम अपने मेहरारू का मारेन गरियाएन। एक बार भरोसा नाई कियन कि जवन मेहरारू हमार तुलसी माता और गंगा जल माता घतिन पवित्र ही, आज हम ओकरे ऊपर उंगली उठायन। हम काहे नाई देख पायन, काहे नाई देख पायन अपने रावण भाई के सच्चाई? हमें माफ कइ दियो कल्लू क अम्मा, हमें माफ कइ दियो। ए जी, तू हमसे माफी ना मांगो जी, पाप ना चढ़ाओ हमरे ऊपर, काहे कि पति भगवान समान होत है। अब तोहरे भाई के प्रति प्यार ही इतना रहा, और यस कोई कलंक लगावे अचानक तो के विश्वास करी? कोई ना करी। तुहे जवन समझ में आवा वो तू किहो, पर हमसे माफी ना मांगो जी, ना मांगो। बस हम एक चीज चाहित है जी, हमें न्याय चाहिए, न्याय। काहे कि ताई एक औरत पीसी जात ही, ई घिनौनी दरिंदगी भरे समाज में यहाँ हमें न्याय चाहिए। काहे एक बेटी बहिन के यहाँ ई समाज परेशान करत है, इज्जत भरी निगाहों से नाई देखत है, चंद राक्षस के खातिर। हाँ, हमें ये समाज में इंसाफ चाहिए, हमें ये घर में इंसाफ चाहिए और हमें कुछ नहीं चाहिए कि बिटिया बहिन के यहाँ सही निगाह से नहीं देखे। जैसे इनके घर के बहिन बेटी वैसे दूसरो घर के तो रहती। बहिन बेटी तो बहिन बेटी, महतारी तो महतारी, पर ई समाज एक निगाह से काहे नाई देखत है जी? उनका अपने घर के बहिन बेटी घर के बहिन बेटी लागत है, दूसरे घर के बहिन बेटी का बहिन बेटी नाई होती उनका। बस हमें इंसाफ चाहिए जी। ये दुनिया समाज से हम ये कहानी के माध्यम से ये कहा चाहित है कि अगर सामने वाला कुछ कहत है, कोई के ऊपर ऐसे इल्जाम लगावत है तो जरूर कुछ ना कुछ तो बात है। ओके छानबीन करे के चाही, ओसे पूछताछ करे के चाही, नाई कि ओका उल्टे मारे, ओकरे ऊपर कलंक लगावे, ने घर से बहरे निकाले, उनका बेइज्जती बदनामी करे जी। हमें इंसाफ चाही, इंसाफ चाही जी, हम कुछ नहीं चाहित है बस। कबू कोई के बेटी बहन के साथ ऐसे ना हुए, ऐसे हुए तो बेटी बहन के साथ इंसाफ कराए बहुत जरूरी है, बहुत जरूरी है। हम ई नाई कहित है जी कि का जनानी गलत नाई होती, बेटी गलत नाई होती, औरत गलत नाई होती, सबे होत है जी। पर जे सही है उन्हें ना खराब करो जी। अगर तालाब में ये एक मछली गंदी तो का सब गंदी होइ जाइए? नाई ना जी। तो सबका वही निगाह से ना देखो जी, सब मर्द गलत नाई होते और सब मर्द बहुत अच्छे होते। बहुत मर्द गलत हुए, बहुत मर्द नाई। पर जे मर्द अच्छे हैं उन्हों के तो कैरेक्टर खराब होते ना एक मर्द के पीछे। यही से कहित है इंसाफ चाहिए हमें, इंसाफ, ताकि कोई बिटिया बहिन के ऊपर उंगली ना उठाए सके और कोई सच्चे भाई, पति और कोई पिता के ऊपर, कोई जे अच्छे इंसान हो उनके ऊपर कोई उंगली ना उठाए सके जी। बस यह चाहित है हम ई दुनिया से नहीं, घर परिवार से हमें इंसाफ चाहिए जी, इंसाफ। हे हमरे कल्लू का अम्मा, तू रो ना, रो ना, अब हमार करेजा फाटा जात है, ठीक है? तुहे इंसाफ मिली, तुहे इंसाफ मिली। अरे माई, लाडो का अम्मा। हे, हमरे बिटिया के ना तू अपनी गंदी जबान से नहीं नाव ना लियो, नाव ना लियो। तू इंसान ना हो, तू पति ना हो, पति के नाम से राक्षस हो, रावण हो, रावण। तू काहे पैदा भयो रहा दलिद्दरऊ, नास पिटऊ, आय? तू काहे पैदा भयो रहा हमरे कोखी से नी कलंक लगावे खाती? तू ना पैदा होते, ई मर जाते तब्बे ठीक रहत। हमें तू अपन महतारी ना कहो, ना कहो, तुहे दहिजरी पूत, काली माई भात चले जाए तुहे। ए, हे हमार छोट भाई, हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो छोट भाई। उ का है ना, हम तहार बड़ा भाई होई ना, तो एक चक्कर हमहू कहिया मौका चाही ना माफी का, हमें माफ कइ दियो, आइंदा अइसन गलती ना होई। नहीं देवर जी, नहीं, अइसन गलती कबो ना करो। ये माफी के काबिल नाई है, इन्हें माफी नाई मिलक चाही देवर जी, नाई मिलक चाही। नहीं देवर जी, जब छोटकी कहिया हमरे सब मारा गरियावा जात रहा, आय, तो का इन्हें नाई पता रहा? इन्हें तबो तो पता रहा, आय, ओकरे बावजूद भी ये छोटकी के पीछे पड़ा रहे हाथ धोए के, आय, और छोटकी अपन सच्चाई लावे पर इन्हें छुए, इतना बड़ा ओसे अनर्थ होइगा है, इतना बड़ा बेचारी पाप अपने सिर पर लै लिहिसी। ए माफी लायक है? ये माफी लायक बिल्कुल नाई है। नाई देवर जी, ये माफी लायक नाई है। ई रावण कइहाँ तो सजा मिल के रही, मिल के रही सजा। इनके नाम से, इनके चेहरा से तो हमें घुटन होत है, घुटन। ऐसे लागत है हमार जान परान सब निकर जाई। बस इनका यह सजा है कि अब हम इनके साथे न रहब, आपन जिंदगी अकेले काटे, चाहे एक रखे चाहे चार रखे, हमें इनसे मतलब नाई है। हम अपने लाडो का लेके बहुत दूर चली जाब, बहुत दूर चली जाब। हे हमरे लाडो का अम्मा, हमें माफ कइ दियो, बहुत बड़ा गलती होइगा, ऐसन गलती कब्बो ना होई। हे लाडो का अम्मा, माफ कइ दियो, हमें छोड़ के ना जाओ। हे छोटका, हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो छोटका, कहो तो तोरे गोड़े गिर जाई, पर हमें माफ कइ दियो, कइ दियो। हमार मोटकी पतोहिया, हमार लाडो का अम्मा, हमें छोड़ के ना जाए, हम मरि जाबे, मरि जाबे। हेलो, हाँ, हाँ, ई मनकापुर चौकी से बोलत हो? हाँ दरोगा जी, तो का नाव है, ई जौन झलाही नाई है, झलाही गौवा बनवारी जी के घरे आइ जाओ। हाँ, बहुत बड़ा केस है, जल्दी आइ जाओ। तुहें माफी दे दी, तुहें माफी दे दी, तुहें हैया कटऊ नहीं के, तुहें तो हम माफी का, भगवानो तुहें माफी नाई दे सकत है अब। अरे हम तुहें राम समझत रहेन, राम, कि हमार बड़का भैया राम होए राम, तो रावण कहिया फेल कइ दियो, तू हमार बड़का भैया हुओ, बड़का भैया। जितना तोहरे पर भरोसा किहन, उतने बड़ा विश्वासघात मिला। आए, हम सीता जैसे अपनी, का नाव है, और तुलसी जैसे, गंगा जैसे पवित्र बीबी के ऊपर भरोसा नाई किहन कि चलो हमार राम जैसे भाई हैं, राम जैसे। अरे भाई साहब, बनवारी का घर यही है क्या? हाँ, हाँ, इंस्पेक्टर साहब, ये है बनवारी के घर। ई नहीं हुआ, ई नहीं हुआ जौन अपने भाइयों कइहाँ छुइन ही, अपने भाइयों के साथ इतना गलत कीन ही, हमरे साथे, अब पति हमार होते हुए भी, इनके पत्नी होते हुए भी इतना बड़ा हमरे साथे विश्वासघात कीन पूरे परिवार के साथे। तो इन्हें लेके जाओ, लेके जाओ इंस्पेक्टर साहब। अरे तुम इंसान हो कि क्या हो? इतनी सुंदर बीवी होते हुए भी तुमने इतना बड़ा गलत काम किया, वो भी अपने भाई के बीवी के साथ इतनी बड़ी बदसलूकी की। और बहन बेटियों को आप लोग समझते क्या हो? तुम्हारा तो राक्षसपन, रावणपन, चलो पुलिस स्टेशन में बंद करके निकालती हूँ, ठीक है? हे अम्मा, हे हमरे बच्ची का अम्मा, हमें बचा लियो, माफ कर दियो सब जने, हमें न ले जाई दियो पुलिस स्टेशन में, माफ कर दियो। तुम्हारी माफी तो चलो मैं पुलिस स्टेशन में निकालती हूँ कि बेटी बहन को किस निगाहों से देखा जाता है, ठीक है? और जिसके साथ भी ऐसा हो, प्लीज 100 नंबर पे फोन करके अपनी बात जरूर रखा करो। और हाँ, आप लोग सुबह आइएगा, कुछ फॉर्मेलिटी पूरी करनी है कागज पे, ठीक है? हे पतोहिया छोटकी, हमें माफ कर दे, माफ कर दे, तोहरे ऊपर हम भरोसा नाई किहन। हाँ कल्लू का माई, सबे ठीक कहत है, माफ कइ दियो सबका, हमरे सब भरोसा नाई किहन, हमो कहिया माफ कइ दियो। का हमें माफ कइ दियो का कल्लू का अम्मा कि नाई कियो है? हम तोहरे साथे बहुत गलत किहन है, जवन हमें नाई करे के चाहिए उहै किहन गलती हम, हमें माफ कइ दियो, अब ऐसन गलती जिंदगी में ना होई। हाँ, तू सीता घतन पवित्र हो, तुलसी मैया घतन आए, अब हम तोहरे पैया जिंदगी मैया कब्बो तोहार भरोसा ना टूटे दियो, हमें माफ कइ दियो। हाँ, सही कहत हो देवर जी, हमार देवरानी तो पूरा तुलसी और गंगा जल घतन पवित्र है यही। माफ कइ दियो छोटका, माफ कइ दियो। तो भाई बहिन लोग, हमरे ई वीडियो देख के कैसन लाग, कमेंट करके जरूर बतायो। और कोई के ऊपर ई भरोसा करे लायक, और भरोसा करे लायक नाई रहा जिंदगी में, काहे कि जब आपन परछाई छोड़ दिए थी, तब तो भरोसा कैसे कर सकत हो? तो कोई के ऊपर उंगली उठाए से पहले, कलंक लगावे से पहले ओकरे बारे में जान लियो, ओकरे बाद में ही उनके ऊपर उंगली उठाए। जैसे हमरे सबसे गलती होइ गई हमरे परिवार से नहीं, वैसे ई कहानी के माध्यम से समझावा चाहित है भाई बहिन लोग कि आप लोग से ऐसी गलती ना होए। हमार वीडियो कैसे लागत है, कमेंट करके जरूर बतायो, ठीक है? और मन्नत कार्टून कॉमेडी चैनल कइहाँ ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो, शेयर करो, लाइक करो और आपन आपन सबे भैया बहिनी लोग ख्याल रखियो, बेटी बहिन का इज्जत करो, प्यार करो, सम्मान करो।